अरे माई, काव भय रे, काव भय, जौन तोन्हन हमका कमवा पर से बुलाए लिहू? कौन हंगामा आज किहो है कुल घरे? अरे दादा, रोज कोनो न कोनो नौटंकी हमरे घरे भइन रहत है। हम तो कचाई गए हैं अपने घर के नौटंकी देखी देखी। जाओ भइया, ढंग से काम हम नाहीं कइ पाई, काम इनके सबके चक्करे मा। बताओ रे माई, का भय, का भय, काहे के ताई हमका बुलाए लिहू तोन्हन कमवा पर से? का बताई, कैसे बताई बनवरिया का? तू बताओ चाहे ना बताओ माई, हम जानत हई, उहे मोटकिन कोनो करतूत किहे बा, तब्बे तू हमें बुलाई है फोन कइके। तू बताओ जौन बात हुए, साफ साफ हमसे बताओ, अब्बे हम मोटकी के हड्डी गोड्डी तूरित है। जो मोटको के कोनो गलती निकरी तो तूर के आज हाथ गोड़ उनके हम बैठाए दियब। हाँ, चाहे हियाँ रहिहें, चाहे अपने नैहरे चली जइहें, हमें नाही मतलब बाय उनसे, मोटकनों से। आहि रे मोरी मैया, हमार मनसेधू हमरे खिलाफ होइ गए बहिनी। सोचे रहे झिनकू के बप्पा अइहैं तो उनसे कुल शिकायत करब। जौन बुढ़िया तो पहिलेन कान भर दिहिस इनके। अरे बहिनी, झिनकुआ के बप्पा हमका गलते समझ लिहिन। बताओ माई, बताओ, बताओ साफ साफ, का भय? तुमसे झगड़ा किहे बाय मोटकी, कि चंपुआ से किहे बाय, कि बसंतिया से किहे बाय, कि ललकी झिनकी से किहे बाय? केहे से झगड़ा किहे बाय मोटकी, कि और कोनो बात बाय? अरे भइया, तुहसे अब हम का बताई? चंपवा 5000 रुपया धरे रही अपने बेगिया मा, और आज देखिस तो ओमा हइये नाही ना, का जनी के चोरा लिहिस ओकर 5000 रुपया। और बेगिया हमरे कोठरिया मा धरे रही। जनते हो भइया कि हमार कोठरिया किचनवा के बगलिए बाय। कैसे तोहरे कोठरिया में से रुपया चोरी होइ गे माई? अब का बताई भइया, ई चंपवा बड़ी दुष्ट बाय। हमसे एको दाईं बतइबो नाही किहिस कि हम रुपया धरे ही 5000, नाही तो हम कहूँ धइ दिहे होई सिर्ज के। जनते हो भइया कि ऐसा तो ओसरी लगाए दिहे ही खाना बनावे के। ऐसे थी नहीं मोटको के ओसरी रही, ललकी झिनकी तो जाबे नाही करतीन किचन मा। उहे चंपो आई के हमसे कहिस कि बड़किन भौजी रुपया लुकवाए हुइहैं। अच्छा, अब हम समझेन, यही के ताई दुनो जनी पटकी पटका कइ लिहिन है। अरे भइया, चंपुआ तो बहुत आराम से पूछत रही कि भौजी लिहे हो रुपयवा तो बताए दियो। बहुत आसानी से पूछत रही भइया, हमहू वहीं खड़ी रहेन बगलिए, एको शब्द नाही गरियाइस है और न चिल्लाए के बोलिस है। लेकिन तोहर मोटकी, तोहर मोटकी चंपा का जौन जौन गारी दिहिस है, जौन जौन गारी दिहिस है दादा, कि अब हम का बताई। जो सुन लेते हो ना तू, तो वहीं बेहोश होइ जाते हो, बेहोश। हाँ? बस भइया, रुपया मांगते मान तो मोटकी बाजे लग, पकड़ के झोटवा लटक गए चंपो के की। तब गुस्सा के मारे चंपो मोटकी का पटक दिहिस है। यह इतनी बात बाय भइया, चंपो झगड़ा नाही किहिस है, तोहर मोटकिन झगड़ा किहिस है पहिले। हाँ? आहि रे मोरी मैया, ई बुढ़ंची तो उल्टे हमहिन का फंसाए दिहिस बहिनी, जबकि हम पहिले कुछ कहबे नाही किहन है और न पहिले मारेन है। अरे ललका जिज्जी, ये बुढ़ंचो तो गजब उल्टुआसी बतुआत हइन दादा। पहिले उन्हीं चंपे दीदी गरियाइन है बड़की जिज्जी का और पकड़ के झोटवा लटक गइन है, तो का करें, गुस्सा के मारे बड़की जिज्जी उठाए के पटक दिहिन है उनका, धई के खूब गमागम दिहिन है अच्छे के। तो काहे का बूढ़ा दुई अक्खी करत हइन रे झिनका? अरे ललका जिज्जी, हम वहीं रहबे किहन है, अपने आँखी देखन है कुल घटनवा। अरे तो जानत नाही है झिनका, बूढ़ा अपने बिटियो वाली तो करिहैं, पतोहिया वाली थोड़ी न करिहैं। हाँ ललका जिज्जी, सही कहत हयू, लेकिन एम्हा बड़की जिज्जी के एको गलती बाय नाही, सरासर उन्हीं चंपा बहिनी के कुल गलती बाय। अरे चुपाई मारे रहो, चुपाई मारे रहो, जो कहूँ बुढ़िया सुन लिहिस ना तो यह कहे कि बात ना आए बाटिन भतार काटिन। अब तुमसे का बताई भइया, हमरे सामने हमरे बिटिया के उठाए के पटक दिहिन है मोटको। ले गमागम, ले गमागम, ले गमागम, खूब मारिन है ओका अच्छे के। हमार बिटिया बैठ के रोत बा तब से। अरे हमार चंपा बिटिया। आहि रे मोरी मैया हो, बुढ़िया तो जौन नाटक बनाइस। अरे ललका जिज्जी, देखत हयू, अब का होए बड़की जिज्जी के? अरे मोरी बहिनी, बुढ़िया तो नीक के फंसा दिस हमका। अब हम का करी दादा? अब तो हमार बचब मुश्किल बाय। माई, तू रो ना, एकदम चुप रहि जाओ, रहि जाओ। अब्बे हम बुलाई थन मोटकी का। मोटकी, ए मोटकी, जल्दी निकर बहिरे। का हुए झिनकुआ के बप्पा, हमका बुलायो है? आइ गई मोटको। अरे मोरी मैया हो, बड़की जिज्जी तो आइ गई, देखो का होत है। हाँ, आइ तो गयन, केथू के ताई बुलायो है? ई बताओ मोटकी, तू हमरे बहिन चंपुआ का काहे मारियो है? जब वे हमका मारिन तो हमहू मारेन। नाही भइया नाही, झूठ बोलत बा मोटकी, पहिले यह मारिस है चंपवा का। अब बताओ मोटको, का माई झूठ बोलत बा? हमार माई झूठ बोलत बा? ए बूढ़ा तूढ़ा, बोले का हुए तो दुनो जनी के ओरी से बोलो, एक्के जनी के पक्ष लेकर चलू भर ना, नाही तो तोहर बुढ़ापा अब्बे सफल कर दे बूढ़ा, एका जान लिहू। हाँ? देखत है भइया, देखत है कैसे एकर जबान चलत बा मोटकी के। अरे तो बूढ़ा तुमसे नीके चलत बा, हाँ, जौन उल्टुआसी बतुआत है। बहिनी, झगड़ा किहिस इनके बिटिया, चोरी लगाइस इनके बिटिया, और उल्टा ये हमें फंसावत हईन। मोटको, तुहिन चोराए होबू रुपयवा, तब तो चोरी लगावत हईन। अरे झिनकुआ के पप्पा, हम कौन कसम खाई, हम तो देखे नहीं रहन इनके रुपयवा, तो चोराए के तो बतिया छोड़ दियो। इनके सब जनी नाही विश्वास करत हईन, कम से कम तू तो विश्वास करो। कहित हन झिनकुआ के पप्पा, हम नाही लिहे हन इनके रुपयवा। नाही भैया, इनहीं हमार रुपयवा लिहे हईन, इनहीं मोटको लिहे हईन। यही दुअरवा पे आए रहा साड़ी वाला, हम देखेन है, चार पांच साड़ी खरीदिन है, लिहिन है। कहाँ से आए इनके लगे रुपयवा? पूछो, कहाँ से आए? कहाँ पाई मोटको, कहाँ पाई इतनी रुपयवा, चार पांच साड़ी खरीदे के ताई? अरे झिनकू के बप्पा, इनके सबके कहे में ना आयो। जौन एक दिन तुमसे 250 रुपया मांगे रहन साड़ी खरीदे का, दिहे रहे कि नहीं दिहे रहे? परसों 250 रुपया साड़ी खरीदे का। हाँ, हाँ, दिहे तो रहन मोटको, तो 250 मा तू चार साड़ी खरीद लिहू? अरे नाही झिनकू के बप्पा, हमहू ललकी, झिनकी, चटकिलिया, पतरकी, सब जनी एक्के में के साड़ी पसंद किहे रहन। कपड़हुआ से कहे रहन, भैया एतवार का लई आयो। ललकी, झिनकी, पतरकी, चटकिलिया कुल का घासी का जाए के रहा, तो कुल मिली हमहिन का पैसवा दे के गए रहिन। कहिन के बड़की जीजी तू घरा रहियो तो खरीद दिहू। यह इतनी बात रही है, यही बाती का बतंगड़ बनाए हैं सब जनी। हाँ तो मोटको, ओकर 5000 रुपया का होई गे, जौन बेगिया में धरे रही? अरे झिनकुआ के बप्पा, हम नाही जानित का होई गे, का नाही होई गे। कुछ नाही भैया, ये मोटको झूठ बोलत है। इनहीं हमार 5000 रुपया धरे हैं, इनहीं हमार 5000 रुपया चोराए हैं। आई रे मोरी मैया, जा भतरा काटो, तू तो हमरे जीव का लागी गयू। कहत हई हम तोहार रुपयवा नाही लिहे हई। मोटको, कल्ले मा रुपया लाई के दे दियो, जहाँ लुकवाई के धरे हो। नाही तो उठाउब अब्बे सोटा और मार मार तुहका तोहरे नैहरे में पहुँचाए के आउब। आई रे मोरी मैया, हमरे झिनकुआ के बप्पा का देखो, कब से कहत हई, हम नाही चोराए हई, हम नाही चोराए हई। लेकिन तो जैसे इन्हों के अखिया पे पर्दा पड़ गए बाय। ठीक बा दहजरो के पुतऊ, ठीक बाय। रह जाओ, हम तोहे 5000 रुपया दियत हई। देखे भैया, देखे, एका जैसे डांटे हो, ऐसे गई ना 5000 रुपया लावे। हम कहत रहन कि नहीं चोराए हिन मोटको। अरे बहिनिया, तू टेंशन ना लियो, हमरे रहते हम थोड़ो ना तुहे तकलीफ होए दियब। मोटको का, मोटको के नानी लाई के दीहे रुपयवा। जब लिहन नहीं हन तो कहाँ से लाई के दे देब उच्छिन गाड़ू रुपयवा? जात हई नास काटू, रहो यहीं अपने माई का लइके, अपने बहिन का लइके। जात हई नैहर हम, जात हई नैहर हम, बड़ा दुख देला, अकेले रहो रजऊ, हाँ, अकेले रहो रजऊ। तब पता चले अकेले रहो रजऊ, तब पता चले अकेले रहो रजऊ। जात हई नदी के गाड़ू, अब रहा फैला हरे। हो देखो, झूठे मूठे चोरी के इल्जाम लगाई है हमरे ऊपर। अरे हे मोटकी हे, कहाँ जात है रे? अरे हे मोटकी, लौट आओ, लौट, लौट, लौट आओ सीधे, हाँ। हम ना लौटब अब, हम जात हई। झूठे मूठे कुल घरे चोरी के इल्जाम लगइबो हमरे ऊपर। अब हम जात हई, आए वहीं हमरे नैहरे में कुल घरे, वहीं फैसला होए। के रुपया चोराए बाए? बताओ बहिनी, इनके रुपया हम देखे तक नाही रहन और हमका चोरी लगाए दिहिन। जात हई, ई घर में मुंह न देखाउब आपन। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी, बड़की जीजी गईन। दौड़ रे ललकी झिनकी दौड़, रोक ले तोन्हन दूनो मिला। अरे हाँ रे ललकी झिनकी, जा तोन्हन जा, तोन्हन के रोके रुकी। अरे रुकी जाओ हो बड़की जीजी, ए बड़की जीजी बतिया तो सुनो। एकर मतलब ए मोटको हमार रुपया झोरा में भर के लइके जात हईन। जात हई हमहू पाछे पाछे। ऐसे कैसे हमार रुपया लइके चली जइहे मोटको? अब तो जौन झमेला भय दादा। भय जहमत अब तो। अरे बड़की जीजी लौट चलो, लौट चलो बड़की जीजी, रिसियाई के ना जाओ। कहत हई ललकी झिनकी हमरे पाछे ना आओ, हम लौट के अब ना जाब घरे। अरे नाही बड़की जीजी, कम से कम हमरे सबके बारे में तो सोचो। हम केहू के बारे में ना सोचब, हमें जाए दो ललकी झिनकी, हमरे पाछे ना पड़ो। बताओ, आज तक एको चवन्नी हम केहू के नाही चोराएन, तो आज भला 5000 रुपया हम चोराए लेबे? अरे बड़की जीजी, उनका कहा दियो, हमरे सब तो जानत हई कि तू नाही चोराए हयू। तोहरे सबका जाने से का होए, उनका सब जनी तो नाही मानत हईन। देखो ललकी झिनकी, हमरे जीव का ना लागो, हमें जाए दियो। कहाँ बूढ़ा खूब चाहो अपने बिटिया का लइके। झिनकू के बप्पा का तो अबकी हम नाचन नचाए लियब। अइहाँ आने, अइहाँ हमें आने तब बताऊ, तब उनका नकुना नचा नचा बुआ लिहन, तो हमार नाम मोटका जिज्जी नाही। अरे बड़की भौजी, कपड़ा लत्ता लइके कहाँ जात है रिसियाई के? हाँ भौजी, का भय? भैया से झगड़ा वगड़ा होई गे का, जौन जात है रिसियाई के? भैया का झगड़ा करिहैं दहजरू के पुतऊ? नहीं, जौन तोहार चंपा दीदी हैं, चंपा कली, अरे हमरे ऊपर 5000 रुपया के चोरी लगावत हैं, कहत हैं कि हमार 5000 रुपया चोराए लिहू। कलिया से हमरा जीव का लाग है महतारी बिटिया, कौन कसम हम खाई कि हम रुपया नहीं चोराए है इनके? अरे भौजी, एका तो हमहू जानत है कि तू नहीं चोराए है रुपयवा। आए, कैसे तू जानत है गुठला बहिनी? अरे अंगूठी अपने परसवा मा धइ ले, नाहीं तो हम भुलाए जाइत है। देखियो बहिनी, देखियो, देखियो चंपा भतार काटो के, झूठे मूठ के हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगाइन। चलो भौजी, चलो लौट चलो, चलो घरे चलो, अब्बे हम बताइत हन उनके। अरे चंपा नगिनिया, ऐसे तू हमरे पतोहन के ऊपर इल्जाम लगइबू चोरी के? इहे मना कहत बाय कि तुहे उठाए के पटकी, जाए के वहरियन गिरो, भितोइया यस मुँह लिए। हाँ। भैया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।